हैं? फोन आ रहा है। हेलो, हाँ, का? मैसेज नहीं बढ़े, मैसेज क्या दबाव नहीं दे? हम का जाने तुम मैसेज किहे हो? अच्छा, किहे रहो? अरे, तुम मैसेज किहे रहो तो ठीक है, लेकिन तुमका का यू नहीं मालूम है? भैया, इंडिया में यहाँ मैसेज करे के बाद फोन कइ के बतावे के होत है कि तुमका मैसेज किहेन है, पढ़ लो, ओका जवाब हमका दो। खाली मैसेज कइ देहो तो हम का जाने मैसेज किहे हो। इतना मौका की क्या था तुम्हारा मैसेज देख के हम मैसेज वापस करें? तो बात ध्यान रखियो, कोई के मैसेज किहो तो ओके बाद फोन कइ के ओका बतायो कि तुमका मैसेज किहेन है, समझो न, तुम्हारा मैसेज पड़े रही। हाँ, का भैया बताए, दुनिया में यहाँ अगर कोई मैसेज करो तो मैसेज पर अब कोई ध्यान नहीं दे देता। फिर ओका फोन करके बताओ कि भैया तुमका मैसेज किहे रहन, तो कहे हाँ हाँ, देख लेंगे, देख लेंगे। और फिर वो कबो देखी तो मैसेज करी, तो मैसेज हमका लागत बस संदेश है।